ए दुलहिन, दुलहिन, दुलहिन हो, तनी बहरवा निकरबू? का होइ गए अम्मा तुहें? दुपहरिया मनई खाए पी के तनी आराम करत है, आ तू है कि दुलहिन दुलहिन लगाए हो। कहत हई दुलहिन, हमार भतीजिया आवत बा, तनी ओकरी लिए जाके बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए देव। तोहरे तनको समझ बूझ है कि नाही अम्मा? एक तो हमार तबीयत ऐसे खराब चलत बा, कैसे कैसे खाना पीना बनाए के सबके सोची तनी आराम करी, आ तोहरे केहू न केहू रोज नात रिश्तेदार आए के फाटा रहथिन। उतना हमसे नाय होई, का हम अकेले में पतोह हई? जा कहन बड़की से कहती हूँ। उ तो हमहू जानित है दुलहिन कि तू अकेल पतोह ना है, हमरे दू दू पतोह हैं। अगर तनी से तू बनाई देबू तो का होई जाई? नाही नाही, हमसे नाय होई, हमार तबीयतिया ठीक नाय बा, लागत बा हमें पानी चढ़वावे के पड़ी। हमरे भतीजिया के नाव सुनते तोरे पानी चढ़वावे के नौबत आइ गए। देखे से तो लागत ना बा कि तू बीमार है। बीमरिया का मनई के देहिया पे लिखा रहत है। जे बीमार रहत है उ न जानत बा कि उ बीमार बा, दूसर केहू का जाने? बुआ, ए बुआ, आइ गए हमार भतीजी। गोड़ लागत है बुआ। खुश रहो, खुश रहो। जाओ, तोहर भतीजी तो आइ गइन, पानी उनी पिए के दे दो। उ तो हम देबे करीब, हमार भतीजी है तो हम नाहीं देब? ए बुआ, काव कहत हन भौजी? कुछ नाहीं, कुछ नाहीं कहत हन। नाहीं कहत है कि आइ गए अपने बुआ से मिले। ढेर दिन बाद आवत है ना, सोचे बुआ अब तो बुढ़ाए उढ़ाए गए होई, तनी जाके ओकर हाल चाल ले ली, बुआ कैसन बाय, कैसन नाय बाय। अबहीं 4 महीना पहिले में तो आए रहू बहिनी। 4 महीना का कम है भौजी? नाही, कम कहाँ होत बा, 4 महीना बहुत ढेर होत बा। एक काम करो बहिनी, अपने बुआ के अपने घरे लेके चली जाओ, वहीं बढ़िया बढ़िया खियाए, वहीं अखिया के समनवा रहिए, देखबो करबू कैसन बाटिन कैसन नाय बाटिन। इतनी दुरिया हाल चाल अपने बुआ के तुहें लेवे आवही के नाय पड़ी। का हो अम्मा, अपने भतीजिया के संगा जइबू? वाह वाह, का उपाय सोचे है, बनवे खियावे के ना पड़े, बल्कि हमही के हमरे भतीजिया के संगा हमरे नैहरवा पठाई देव। रहा देव, तुहें हमरे भतीजिया के लिए बनावे खियावे के ना हुई, हम जाती अपने भतीजिया खातिर खुदे बनाई खियाई देब। तबीयतिया न अम्मा हमार कुछ ठीक नाय लागत बा, नाही तो हमही खनवा बनाई देब। चल बिट्टी, भगवान अबहिन उतना हमरे जांगर दिए हैं कि तोका हम बनाए खियाए सकित है। जब हमरे केहू आवत है, इतनी बीमार होइ जाथिन कि इनके जांगरे नाय रहत है। और इनके नैहरवा से जब केहू आई, इतना इनके जांगर आइ जात है कि घोड़ा के नाई कूदे लगी हैं। चल, तोरे लिए खनवा हम बनावत है। का रे बुआ, दू दू ठो पतोह रहत भरे में अब तक चलबे खाना बनावे? तब का करी बिट्टी, हम नाय बनाई तो के बनाई? देखत नाय है, ये लोग के जांगर में घुन लग गवा। इतनी बीमार हैं कि इनके पानी चढ़वावे तक के नौबत आइ गए। आओ चल, हम खनवा बनाइब ना, केहू से कुछ नाय कहे के बा। बूढ़ा तो औरो मारे हैं, हमार जीव घबरवा के धर दिए हैं। जब देखो केहू न केहू के बोलाए रहथिन बूढ़ा। अरे नात रिश्तेदार का रोज रोज आवे के चाही कि कहियो कहियो आवे के चाही? अबहिन 4 महीना पहिले बूढ़ा भतीजिया आए रही, तो अबहिन आवे के कौन जरूरत रहा? लेकिन नाही, फिर एक धमक पड़ी। अब कह देब ना, तुरंते इनके मुँह टेढ़ होइ जाई। भौजी, ए भौजी, गोड़ लागत है भौजी। खुश रहो, खुश रहो, अपने घरे दुआरे बनी रहो। का हो बहिनी, इतना गर्मी में का अपने बुआ का हाल चाल लेवे चली आयु? मनई गर्मी के मारे तो ऐसे परेशान रहत है, घर से बहरे ना निकलत, और तू इतनी दूर से आयु बुआ का हाल चाल लेवे। अब्बे तोहरे कहीं लू हू मार देई, तब तू बुआ का देखे आयु, सबके तुहीं के देखे ही हैं। नाही भौजी, ओतनहू हम कमजोर ना है कि हमें लूह मार देई। अरे हमार माई अमझोरा बनाए के बराबर हमें दिहा करत है। का करी, बुआ के देखे खातिर बहुत मया लागत रहा, यही मारे देखे चली आए। बुआ कहिए से कहत रही, "बहिनी एक बार आओ तनी मिल लेई, बहिनी एक बार आओ तनी मिल लेई।" मौको नाय पावत है, अब सोचे नाय चली, बुआ बुलावत बात मिली लेई। अब काहे तू इतनी गुमसुम होए के बैठी है भौजी? तोहार तबीयतिया ठीक बाय तो? नाही बहिनी, तबीयतिया हमार ठीक ना बा। डॉक्टर हमें बेड रेस्ट लेवे कहे हिन। तोहरो तबीयतिया ना ठीक बा भौजी? उहाँ छोटकी भौजी बीमार है, इहाँ तू बीमार है, का होए गे सबका? चलो कौनो बात ना है, इतना गर्मी पड़ते बा, हो सकत वही से तबीयतिया खराब होए। बहिनी तोहार बुआ कुछ खाए वाए के दिहिन कि नाही? नाही भौजी, अबहिन कुछ ना खाए है, वैसे बुआ खनवा बनावे गए बा। जानत है बहिनी, छोटकियो के तबीयतिया ना ठीक बा, और हम्मे तो देखते है हमार तबीयत खराब बा, नाही तो हमही तुम्हें खनवा बनाए खियाई दे। डॉक्टर तो हमें कौनो कमवा करे के लिए मना किए हैं, तब ना बेड रेस्ट लेत है, नाही तो हमही खनवा बनाए तुम्हें खियाई दे। भौजी, भैया कहाँ गइन? कहीं देखत ना है। तू जनती नाय बहिनी, तोहार भैया परदेस कमाए गइन। होलिया में 2 दिन के लिए आ रहिन, ओकरे बाद फिर चला गइन। अब जनबे करत ही बहिनी, दिनों दिन महंगाई बढ़त जात बा, कुल चीज के दाम केतना होइ गवा। अब तोहार भैया अगर परदेसवा नाय कमइहें त पैसवा कहाँ से आई और कैसे घर खर्चवा चली? चार ठो नात रिश्तेदार हैं, आवा जावा किहा करत हिन, गैस वैस भरवावे के रहत है, वहू कुल में खर्चा है कि ना है बहिनी? अब ये जैसे तू आए गए हो, तो एक ठो खर्चा बढ़ा कि नाय बढ़ा? खाना पीना कुछ तो खैबू। मान लो हमरे लोग एक जनी तीन रोटी खाई थे, ना होई तू छह रोटी खैबू, तो का हम मना कर देब, काहे छह रोटी खात है? ओहू कुल के खर्चवा लागी कि नाय लागी? अब मान लो तू नहाना धोना करबू तो साबुन शैम्पू ई सब लागी कि नाय लागी? तो ओहू पीछे खर्चा है। तब तोहार भैया अगर नाय कमइहें तो पैसवा कहाँ से आई? कौनो हमरे पैसा के तो पेड़ बा ना बहिनी कि जब केहू आई तो जाके हिलाई दे, पैसवा गिर जाई। तब बहिनी, जब चार ठो नात रिश्तेदार आवत हैं तो घर में खर्चा बर्चा रहत है कि नाय रहत है? कहाँ से पैसवा आई? यही से तोहार भैया परदेसवा कमाए गए हैं। इतना गर्मी में जानबे करत हू बहिनी, मूड़े पसीना गोड़े बहावत हैं, तब जाके दू ठो पैसा आवत है। बतिया तो तू सहिए कहत ही भौजी, पैसा कमाए के लिए मेहनत तो करही के पड़ी। यहाँ तो हम आही अपने बुआ से भेंट करे, कौन कहीं हम ज्यादा खइबे करी थे। अरे एक्को कवर पाई जाए खाए लेब। कौनो अलग से हमरे लिए खाना पीना तोहरे लोग के थोरन बनवे के होई। अरे जौन तोहरे लोग खइबू वही हमहू खाए लेब। जौने साबुन शैम्पू से तोहरे लोग नहाइबू वही शैम्पू और साबुन से हमहू नहाए लेब। अलग से कौनो खर्चा करे जरूरत नाय बा। अरे हमहू समझित है कि महंगाई के जमाना है। ई बूढ़ा के भतिया तो बहुते चालाक निकली। केतना हम कहे ना, महंगाई के जमाना है, खाना पीना में इतना खर्चा है, तेल साबुन में खर्चा है, लेकिन खाली गुटुर गुटुर सुनत रही। इनके जगह कौनो दूसर मेहरारू रही होते ना, तो अपन बोरिया बिस्तर लेके कबे के चली गई होतिन। एक ठो बेशरमई के हद होत है, इनके बेशरमई तो इतना बा कि इनके सामने हम केतनो रोना रोए कि खाना पीना में खर्चा बा, तेल साबुन के खर्चा बा, तो का कहत हैं कि जौन तोहरे लोग खइबू उहे हमहू खाइब, जौन शैम्पू साबुन लगइबू उहे हमहू लगाइब, अलग से तुहे कुछ खर्चा करे जरूरत नाय बा। जाए दो, जेकर नात रिश्तेदार हैं, उ आपन बनवे खियावे ना, हमरे कौन गरज पड़ा बा बनावे खियावे के? जैसे छोटकी बहाना बनाए के सोई, वैसे हमहू जाती बहाना बनाए के सोई जाई। बिमरिया बन बन के दूनो जनी सोई हैं। ई दूनो जनी का सोचे हैं कि अगर ये लोग खनवा नाय बनइहें, तो हम खनवा बनाए के अपने भतीजिया के नाय खियाई देब। जब हमरे केहू आवत है, तबे दूनो मिली ऐसन करत हिन। हमार भतीजी आए बा, चाहे केहू खनवा बनावे, चाहे ना बनावे, हम तो अपने भतीजी के लिए खनवा बनाए के ओका खियेबे करी। ई का चाची, दुपहरिया में केकरे लिए खनवा बनत बा? और काहे तू बनावत है? का करी दुलहिन, हम नाय बनाई तो के बनाई? अब हमार भतीजी आए बा, ओका देखते बरे में दूनो जनी बिमरिया बन बन के सोई हैं, तो का हमार भतीजी भूखी रही? हम ओकरे लिए खनवा बनावत हई। अब इहे कुल करे के रहि गए चाची। अरे ई उमर में तुहे आराम करे के चाहत रहा, और तू खाना बैठ के बनावत है, पतोह लोग काहे काम करबे करिहें? एही में सब गलती तोरे बेटौने के बा। तोहार बेटउए हैं एक नंबर के मेहर बसुआ। अगर तोहार बेटउए सही रहतिन ना, तो दूनो पतोहियन के टाइट कइ के रखतिन, मजाल है का तुहे खाना बनवे पड़ जाता। ई तोहरे घर के कौन रीति रिवाज है चाची कि तोहरे नात रिश्तेदार अइहें, तू ही बनइबू खियइबू, नहीं तो लोग खाही के नहीं पइहें। यही उमर में दुलहिन वो लोग के जांगर में घुन लग गवा। अब हमरे लोग के उमर तक वो लोग कैसन रहिहें भगवाने जाने। तो हमरे घर से अगर केहू आई, हमरे नैहर से केहू आई, तो के बनाई खियाई? हमही ना बनाई खियाई, चाहे वो लोग बनावे चाहे ना बनावे। लेकिन यही दरी पे दुलहिन, अगर ओकरे नैहरवा से केहू आ जात है, बीमारो रही ना, तुरंते खाना पीना बनाए के हाजिर कइ देई भाई भौजाई के सामने। अरे हित नात का रोज रोज आवत हिन चाची, कभी कभार आवत हिन। अब अपनही किहाने आवत हिन मनही। अब ऐसे अगर तोहार पतोहिए व्यवहार करिहें, तो तोहरे दुआरी हित नात का एक ठो कुकुरो ना आई। इहे ते लोग चाहबे करत हिन कि हमरे दुआरी केहू ना आवे, जौन आवे इनही के लगे आवे। यही मारे ना हमरे भतीजिया के देखते ये लोग बीमारी के बहाना बनाई दिए हिन। और यही दरी पे अगर भैवा भौजैया इनके आए होते, तुरंते बीमारी उमारी सब भाग जाते, अब्बे बनावे खियावे बैठ जातिन। बुरा ना मानियो चाची, तोहार पतोहिए ना ठीक बा। देखतिउ ना कैसन बोलत है, ओकर बोलिए हमें ना ठीक लागत। ई ना चार मनई से मिल के रहे वाली हइये ना है। मिल के रहे वाली काहे ना है, लेकिन अपने नैहरवा वालन से मिल के रहत है, और केहू से ना है। ऐसे खाली अपने नैहरवा वालन से मतलब रखिए, तो तोहरे दुआरिया पे के आई? हम तो खुदे तोहरे पतोहियन से नाय बोलित बतियाइत, खाली तोहरे लिए आई थे, काहे हमें बहुत मया लागत है तोहरे लिए। तुहे हम देखी थे ना चाची, तो हमार सास याद आ जात हिन, यही मारे तोहरे लगा आई थे। नाही तो हमरे कौन गरज पड़ा बा तोहरे पतोहियन से बोले बतियाए के। देखो चाची, आज हम केतना पछतात है कि हमार सास रही होतिन, केतना हमें आराम मिलते। कहीं जाई तो कम से कम दुआरा मुहारा तो रखौथिन। अब आज तोहार पतोह के देखो तू बाटी, तोहार कौनो कदरिये नहीं करत हिन। अब तू ही बताओ चाची, तोहरे घर दुआर, तोहरे सब कुछ तू ही लइके आए हो, कौनो भाग के तो आए ना है। जब तोहरे कदर नाहीं करती तो तोहरे भतीजिया भतीजवा काहे कदर करे चाहिए, चाहे केहू आवे चाहे नाहीं आवे। अब ये लोग के हिसाब से तो ये होइ गए कि तोहार नात रिश्तेदार केहू आवे, तू ही बनाओ खियाओ। लेकिन चाची, हम तो तुहें बहुत मयाइत है, चाहे केहू मयाए चाहे ना मयाए। का हो जीजी, उलकारा मारे में बहुत तेज है। अगर तोहरे इतने मया लागत बा चाची के, तो काहे ना चाची के उनके भतीजिया के अपने घरा लेके चली जातू, वहीं बनाए खियाए दी, हम लोग छुट्टी पाई जाई। अबहिन तक बीमार रही है और लड़े के नहीं तोहार तबियतिया ठीक होइ गए। गजब बाटू बहिनी, चाची किहाँ से केहू आवत है तुरंते नौटंकी करे लागत हू, बीमारी के बहाना बनावे लागत हू। आ तोहरे नैहरवा जब केहू आवत है तुरंते बीमरिया उमरिया भाग जात है। अरे देवरानी जेठानी में पटीदारी करो, ननद भौजाई में पटीदारी करो, सास पतोह में काहे पटीदारी करत हू? उनके नैहरे से उनके भतीजी आए हैं तो तनी से बनाए खियाए नहीं सकती हू? अब जब हमार पोल पट्टी खुली गए कि हम बीमारी के बहाना बनाए ही, ऐसे इनके रोज नात रिश्तेदार आवा करिहैं, हम तो भाई नाई बनाई खियाइब। तोहरे मया लागत हो, लइया की चाची के उनके भतीजी तू ही बनाओ खियाओ, हम तो नाई खियाइब। वैसहू हमरे सास में तुम्हें अपन सास दिखाई देथिन, तो काहे ना ये लोग के लिए चली जा तू अपने घर, वहीं बनाओ खियाओ, वहीं रखे रहो। अम्मा का जितना हित नात अइहैं, अब से तू ही संभारियो और तू ही बनायु खियायु। हम लोग से तो उतना नाय होई, तुमसे होई, तू ही किहू।